हमरे आज तक एक बात ई ना समझ में आए, ए पति लोगन के, कि कहिए सब तोहरिन ताईं तो करत ही, तोहरिन ताईं तो कमात ही, तोहरिन ताईं तो इतनी मेहनत करत ही, और केहू का देत ही, और केहू बाय हमरे? हे भगवान, अगर एक साड़ी, एक सूट पसंद आ जाए ना और उनसे गलती से कहि दे, "हे, हमका उ बहुत पसंद है, खरीद दे," कहिए, "चला ठीक है, अगले महीना लइ देबे, ये महीना बहुत खर्चा है, फालतू बकवास ना करा, हमार मूड ना खराब करा, जानती है तू ना कितना पैसा खर्चा है ये महीना।" चला ठीक है, कुछ घर व्यापार बैनामा कुछ भी लेइहें, कुछ भी करिहें, तोहरे नामे खरीद देइहें। एके मलकिन से तुही हऊ, करोड़ों के तोहरे लिए लइ देत ही, लाखों के खरीद देत ही। हम कहत ही अगर एहमा से तू कोई का दुई दिन, एक मकान मान ला खरीदे, ओमा दुई दिन एक कमरा में केहू का रहाए के अपनी मर्जी से इजाजत दइ द्या, या तू ओहमा से इतनी चीज एक बुलाए के महिला संगीत करवाए द्या हॉल में वह घर के, हम बाजी हार जाई अगर तोहार और तोहरे पति देव का झगड़ा ना हो जाए। कौने बात के ताईं मलकिन बनाए हा? काहे गलतफहमी में राखे हा? जब हमरे ताईं तोहरे जीव में जगह हइये नाई ना, तो यह धना का का होए, हैं? ई गलतफहमी में राख राख के ना ये सब फ्री के मजदूर राखे हैं हमरे सबका। फ्री में हमरे सबसे घर के काम करावत है। कौनो चीज देख होए ना, तो ऐसी तैसी हो जात है। सही बात यह कि ना? अगर सही होए, तो दीदी लोग कमेंट जरूर किहू, लाइक शेयर जरूर किहू।